नमस्ते भैया रे, हमरे सत्यम के ब्लॉग में आप सबका स्वागत है। हमारे सबके वीडियो शूट होता है, चलते ही देखावे। या बाटेन मामा हरे बैठा हैं। तू हियाँ जब एका लेके चलबे, एका, तो एमे तोका बोले का है, कोई एमे गाना वाना है ना है, हैं? ठीक है। हाँ, और टेरक जाती है यार। खड़े सुना तो बिलनी। शांत रहे। तू एका जब लेके चलबे, कहबे एमे गाना वाना है कि नहीं? यार, हिम्मत ना रही है हमरे, थक गए एकदम हम। चला, थक गया तो सब सही है। तो ओकर बाद कह दे, गाना को आगे बटन दाबा। जब बटन दाब देबे, तो हम यहाँ गाना हम गावे लागब बढ़िया से, हैं? चढ़ली जवनिया के ले ला मजा हो भौजी, ये गाना गाओ, ठीक है? ठीक है। ओकरे बाद सीन का रहे, का रहे बतावा? का रे, हमको डायलॉग भी चलावे के है, जो सीन दे है आज। सियाराम भैया रे, अब लग गया बा। तो कोई आँख बह गया है। तोहरा तो आँखी के पानी और तुहूँ लगवा ले यार सफेद चश्मा। पढ़त के हमको सब अक्षरों करिए देखात है। करिया देखा, बता, बता। हम हो गया रे, याला आँखिए भले चश्मा ना, लेकिन सारा यही दिखाता है, यही वाले से। कि यार बहुत तगड़ा लोकेशन तगड़ा है भैया। हम सब वीडियो शूट करते ही भाई घामे में जान लग, बहुत जान लग मेहनत भाई पड़ता है। घामे में बैठे रहते हैं, घामे में बैठ सोचित है, उसे दिन बनत जात है। और भैया जानता है, ये मेरा साला, साला, ये भेड़ के टके कुछ समझ नहीं आता साला, कितना समझाता हूँ मैं इसको। साला हंस रहा है साला, साला हंस रहा है, रहने दे साले, होली को भांग पी पी के साले तेरे को बताऊंगा तेरे को मैं। ठीक है भैया, तो आप सब देखत है, दरवाजा लाद ले ही एक जाता है भैया, हम मिस्त्री के लगे लेके बढ़ई। ये भी न भाई, ताला बंद हो गया है, ताला टूटत नाहीं ना, घरे में राशन पानी, कपड़ा लत्ता, अंगा अंगा बंगा सब बंद हो गया है। अब जाते तोड़वावे। एक सार का, यही तो कहा था, सर नहीं किया, कहो एक लग जाता ताला तोड़ा, तब हम चोर नहीं गया। बतावा इनके दिमाग का है, ताला जब बंद है, ये दरवाजा से कहाँ चोर जाए भाई, तो सब बतावा। सही है कि नहीं? लेकिन के समझावे, इन्हें कहे पढ़ लिख लिया, समझे? तनिक दिमागदार बना, हम सब कितना बुद्धिमान है, देख लिया, समझे? और तू कुछ बोला भाऊ। का बोली भाऊ, चलबे जल्दी तोड़वावे। ठीक है भैया, सब लोग बना रहा, तब तक लिए हम चलते हैं, विदा लेते हैं, वीडियो शूट कर लिए, ओकरे बाद फिर बात करते हैं, ठीक है? ओके, बाय। चला बस, खावा जा, पिया जा, बनी। ना फाटता है। यार, ना फाटे। हम कहते एका डायरेक्ट दिखाई द्या, हुआँ कपड़ा फाड़ के आवाज लगाई द्या। ये कह सकत है। हम का कहते, जहाँ कहते उहे फाड़ दे, अगर ना फाड़िए तो बताया। का? रुका, रुका, हम देख, पहले बताइए। मैं सियन मारे, अरे यार। होई गया, पूं पूं करती है क्यों के? निर्मला देख। लो बता। चला भाई, खावा जा, पिया जा बढ़िया। फटते ना यार। काहे ना फटता जानते हैं? यार, कहा तो ई बहुत मजबूत कपड़ा बा। पहले कहाँ फाड़े हैं का देखा? ए, ई सियन तो, फाड़े नहीं। ई सियन तोड़े को, ई वाला काटे। और का? लावा। यार। ए मुल्ला बा। हाँ जी, बस। सबसे बड़ी बात ये है, तो यही है नीचे के तनी सरते तो फाटत। यही है ना, यही है वाला, यही है। ई ना है। वो हुआँ पिछुआ एकदम। यही एक मेहनत है, समझे? ये सब मेहनत है। जवन जिम में जाके मेहनत कीन जाए, तो वह अगर मजा ही नहीं, हियाँ बैठ के अगर मेहनत कर ले, सही रहो हो जाए। हाँ, इनका घुमा घुमा खूब वह मेहनत करा। समझे? मजी काटे खूब। अब इनके शरीर बनते ही हैं। इहाँ शरीर देखा था, सब बना बिना नजनी का का करता है। हम तो मान ला दूगो है यही, ठीक है? खत्म है ना? खत्म ना है नहीं। क्यों रे?